देखाए नहीं करे, अब तो समझ में नहीं आवत है। चलो, बाबू, लेट हो गया, बाटे, ना तो जानते हो। अरे, चलो यार, लेट हो गया। अब का करे लाग रहे हो? बड़ा टाइम लगा दिया। अरे यार, भैंसिया क हौदिया उलचे लाग गया। हौदिया उलचत रहो? हाँ। अच्छा। तनिका हौदिया दूर, उ पनिया दूरे फेंक रहा। अरे, मर्दे, तो सबका काम में टाइम होई, कै बजे आवत हो? अरे, आखिर कै बज गए बा? अरे, 8:30 बज गए। इहू जून तोहे सबके जून नाहीं हुआ, संझो जून कोनो तोहे सबके टाइम नहीं टेबुल रहत है, अपने मन के आओ, अपने मन के जाओ। अरे, कितना देर होबा? आधा घंटा देर तो भवा। अरे, कनिहा के सौकेरे बंद कई के भाग गए, अगर लादे होते तो काम ना वराए गए हुआ। हाँ यार, तोहरे सब कुछ काम रहा, घरा चला गवा। कुछ काम रहा है यार, तो अरे, तो हमरो समैया देखो, 400 रुपया दिहाड़ी दी थे, ओकरे बाद में जब पैबो अपने मन कहे चला जाबो, और फिर यह जुन लेट आवत बाट्यो, हराम के पैसा आवत है। अरे, हराम का नाहीं चाही हम्मे। चलो, आज लाद दी थे, कल ऊपर ना लाद दी थे। आज एकर ऊपर तक लाद दीन जाए। आखिर सझवक लादे हो तो काम खतम हो गयो, तो जो साइड चला गए हुआ। ठीक बा, लाद दीन जाए, परेशान ना हो। और यस भाऊ, काम न करे आवा करो यार, 1-1 घंटा, 2-2 घंटा लेट आवत हो। देखो ठेकेदार, गरमाओ ना, ठीक है? घरेलू काम सबके पास है। अरे बा, तो टाइम टेबुल कौनो बा कि वैसे जब पाओ तब चल देबो, जब पाइबो तब। 8 बजे हक के लौटेन है। तो मने बताओ, आके आयन भैंसी क हौदी उलचन है, दोगली बांध के। तो बताओ, काम के टाइम पर तू हक के अइबो? देखो, जब रतिया भर, जब यही ओरिया दुहि लेबो, तो हरिया जाब, तो आखिर कौन मेर रही? अच्छा, ठीक बा, एका लादो, और हम जाइत बा दूसर साइड देखे, देख के उते हई। जाओ, अच्छा, जाओ, हाँ, जाओ। जाओ। और लाद के फिट किया जाओ। ठीक। चलो, ठीक। बिहान होले पछिला हर में आज परेशान ना हो। हाँ, चलो, आज कह दिया तो, लेकिन भाई, बिहान टाइम से आवा। ठीक बा, ठीक। ठीक बा, ठीक। हाँ। ठीक बा। हम जाते एका लाद के अपन। जाओ, जाओ। हाँ, फिट राखे रहो, काहे से? अरे, ठीक बा हो, ठेकेदार। ए बाबू, चालू कीन जाए कि तनका आराम कर लीजिए? अरे यार, तू हम मर्दे सामी, या खगाई नौ मुताई लिए एक बार। हाँ। तब और कहो हाल? और सब बढ़िया है बाबू, का कीन जा हो। झोरवा ही टांग दी रहे दी, हथवा में लिए रही। हथवा में लिए रहो, कितना वजन बा? ना, खानवा में भर बा। खानवा है, इनमें एक सेट कपड़ा बा, वर्दिया। अच्छा, वर्दिया रखे हो। तो सोचत रहे ना हाँ। कि डिजायर खरीद ली यार, चले करती। डिजायर? बहुत धूप लागत है कमवा मा की है। हाँ, मर्दा सामी, वो टैक्सी चलत है यार। हाँ। हाँ, तुहा नाई भाई पता है। तो BMW ले ली। हाँ, मर्दा सामी, खचु ही है, साबुनदानी है, सब मर्दा सामी। या तो हाईवे ओका चाही, या तो कच्ची सड़क चाही। तो अपने यहाँ ढेर कच्ची है भाई। हाँ, तो हग मुत के लथिए ले, उहे गाड़ी चाही। तो कौन गाड़ी लीन जाए? हैं? हम तो सोचे है ना, 10 बीघा खेत लिखाई। वो ठीक रहा। नहीं ठीक बा? बढ़बे करी। और बढ़बे करी। और गाड़ी घोड़ा में दिनों दिन घटत है। और दिनों दिन लोहा खरीद, लोहा कीमत कितना रह जात है? हाँ, तो सही है, खरीदते भर रहा था, ओकरे बाद घटे लागत। अब 500 का एक ठो खिलौना ले लियो, तो बिकत है कितना? 5-7 रुपये में बिकत। कबाड़ा भाव। कबाड़ा भाव जात है। तो तू खेत लिखाई लो ना, हम स्कूल बनवाए थे। हाँ, ई बात, दान पुण्य वाला बात बहुत बढ़िया की। दान पुण्य की जाई मर्दे। हाँ। तू उगाहा जाई वही। अरे हाँ, तो वहाँ को ड्रेस बदला जाई, हाँ। को फीस बढ़ाए दीन जाई, हाँ। को परीक्षा के नाव पे ले लीन जाई, हाँ। ये कुल कीन जाई। नहीं, नहीं, ठीक बा हो। बहुत बढ़िया है। और वो से आगे के तो बढ़े और बड़ा काम करे। हम तो कहत रहे ना, लाओ, ई खेतवा में टावर लगवा दीन जाए। टावर? हाँ। अरे, बिना कंपनी है का? टावरवा लगवा दीन, सारे कंपनी वाले खुदा यहीं खरीदे हो। हाँ। कबो देखो जियो, कबो मरो, का कहती हो का कुल? हाँ, हाँ। एयरटेल, एयरटेल कान का हाँ। कहथिन। ई कुल का VI कान का कहथिन। VI, हाँ, तो का हो? BSNL, BSNL. BSNL तो अभी आई नहीं बा? आई नहीं बा। तो ओका लगवाई दीन जाए। ढेर चली। उ ढेर चली हो। पसीना भीज गन मर्दे। बड़ी मेहनत कीन गए। अरे, उतनी दूर से आवा गए। काम अबहीं चवन्नी नहीं कीन गए। आए का ठेकेदार का हाँक के गए हैं? हैं? अरे हाँ, कह दियो मर्दे, वो ठेकेदार होने काम चाही खाली। हाँ, चाम का प्यारा ना है, काम का प्यारा है। हाँ, एक काम करो ना, एक काम करो, लाओ थोड़े बैठा जाए तो। बैठा जाए। हाँ, उतना यस ना होए, यस बात इनका देख दाख लीन जाते कुल वर, हाँ। नया कहूँ पहुँच जाए बैठे पे। हाँ, अड़वे अड़वे आई जाए। हाँ। तो सार बड़ा हरामी बा। तब का कीन जाए? का कीन जाए हो? तो चली उठावा जाए, धरा जाए, का कीन जाए? बा यार, सुना यार, तू है मेरे बात करत हो। अरे कुछ कइ लीन जाए ना, अब यहाँ कहिए कि का करता हूँ इतना जैसे खड़ा हुई के, कमवा तो देखा होगा। यार, कमवा तो उहे करा जात है, जितना रोज करा जात है, उहे तो कमवा करा जाई। तब? उहे उतना कमवा करा जाई। चाहे यह जुनिया नाधे रहा भिन्नहवा तक, चाहे भिन्नहवा से यह जुनिया तक नाधे रहा। मैं दिहाड़ी से आगे ना निकले। ना यार, कौन फायदा है यार? मजा मारा गांजी मिया और का कहत हैं, पसीना गारी हमरे लोग। हाँ, पसीना गारी हमरे सब। तब और बताओ। और सब बढ़िया है बाबू। हाँ। अरे 10-15 मिनट का लदाई में लाद दीन जाए, कौन दिक्कत है? लाद दीन जाए यार, ऐसा ठेकेदार बहुत हाँ यार। अरे ना यार, करे दिहा, दूसरे यहाँ करा जाए। दूसरे यहाँ कर लीन जाए यार। हाँ, कमो तो करे के बा। और जे काम कराए तो पैसा दे। पैसा दिया है, और का मने, ऐसन वैसन थोड़ी है, मेरे सब मेहनत करी तो। हाँ, ना, नहीं, मेहनत तो कीने जात। नाइट टाइम से आज तो कमवा तो करी था। हाँ, कमवा तो कीने जात बा। हाँ। और कमवा कई कई दिन जात है। काम कई कई दिन था। यो ना, और जब ये गरम रहा था सारे ठेकेदारवा का हो। हाँ। काहे? हाँ। हम गरियाई तो ना है, मैंने कह दिया ना है। हाँ। लेकिन अब का कीन जा हो, अब ये हुए सपना देखी तो है मेरे सब है। सपना देखते हैं। धौरा हर के। अब कैसे का हुए? अब मेहनत किए रहो, कोई कहियो कुछ होबे करी। अब वह हम सोचत हैं 10 बीघा लिखाई दी। जी चलत बाए। हाँ। अब यह सोचत हैं वह बारह छत्तर नदिया के, हाँ। वह जहाँ पनिया ना भौरियात। अच्छा, अच्छा। तो चार बिस्सा एक मिला कहत बा हमार हुए नंबर। तो कहत रहा कि बर बयाना दे दियो। तब? तो हमें वह तनिका जौन है डर लागत है कि वो जब पानी बूड़ा रही तब खेती हो पाई बहु। यही नाता तनिका हम जरा हमार आगे पीछे हुआ था। हाँ। तो काम करो ना। हाँ। यही बफनान जोन मिलिया नाई बा। हाँ। और जोन डोंगवा बा। हाँ। गन्नवा जात है। अच्छा। वही निचवा 2 बिस्सा जमीन रहा, ओका लिखाई लेते हो। मिल जाई? हाँ, मिली काहे नहीं? तो बात करो, वो खरीद ली। वो खरीद लो, वहाँ ढेर फायदा बा, जान तो काहे? हाँ। चाहे जे गन्ना लेके जाई गिरावे। हाँ। और डोंगे नीचे तोहार जमीन रही। हाँ। तो चाहबो तो गन्ना तेकर गिरी और नाई, नाई गिरी। नाई, नाई गिरे थे भाई, तो अपने में की ऐसे जाए दी रहा है, क्यों दी? वही बतिया, और बिना मेहनत के तुम्हें रुपया मिली। अब बिना मेहनत के रुपया मिले। जितना कहबो उतना दिए पूरी वही। हाँ, नहीं, नहीं, ठीक, बहुत बढ़िया राय वहीं लिखाओ। हाँ, हाँ। अरे बहुत बढ़िया है भैया। तो कुछ लाए ना हो खाए पिए करती? खाए करती बाबू मोट रोटी और नुअन तो पीस के हमरे मलकिन दिहे हैं। कहीं की ले जाओ ये, तो गरमा एका खाए लिहो। ओकरे बाद में तुम काम उम किहो। तू का लाए रहो बाबू? हमहू लाए रहे, फरा लाए रहे और चटनी लाए रहे। हाँ। का बढ़िया है यार, खावा जाई। और ठेकेदार सार नाई देखात बा हो। अब्बे उते होइहैं, कहूँ ना कहूँ होइहैं। यार, बहुत हरामी बा सार। गड़िया के पीछे लाग रहा था। हरदम लाग रही हैं। हाँ, जहाँ पर केराव गुदरी हो, खाए लेता है ये। हाँ। चलो, अच्छा, लादा जाए हो। ए बाबू। हाँ भैया। और चली छाहे छहावा जाए, बड़ा तेज धूप लागत बा। हाँ बाबू, चलो, बड़ा कुछ आराम कर जाए तो काम कीन जाए। वहीं चलो, वहीं खाना खा लेंगे, वही लागे हो। हाँ, चलो, हेलो। हेलो, हेलो भैया। हाँ, चलो। हाँ, चलो। आओ। अब जाके यहाँ आराम मिला है। हाँ, तनिका ये फुर्सत मिला भैया, लाओ, तनिका खानो खा लीजिए। खानो खा लेंगे हो। का करत हो तोहरे सब? ये तनिका छहावा जात रहा। अबहीं छहा आयो है? अरे, पसीना हमारी भीज गवा गए। कब्बस नहीं तो ये सबको तमाशा देखी थे, ये बारह छत्तर जमीन लिखावत हैं और तू का बोलते टावर स्कूल बनवावत हो, कुल इहे कुल करत हो, तुहे सब है खाए बिगर मर जाबो। कै लकड़ी लाद के आओ? यार, कौन सुनत रहा लगे थे। का बात हो? कही थे मने कमवा उतना कई दिन का तौने में नाई पेट भरत है। कतना काम किया हो? भूखन मरि जाबो, भूखन मरि जाबो। कामे पे लगाए ले, भूखन मरि जाबो तोहरे अरे सब। कीन जा, सब कमवा कीन जा। अरे करा जाए मने तब से करते है, कष्ट अरे है। हम वही गए ना आए, हम ना बड़ा चूतिया ना, खाली देख रहे हैं तो सब कोई तमाशा। 9:30 बजे आए, वो 8:30 बजे आयो है। लागत साहब की बात और लुका दिया, खतरा कर रहे हैं। का कहा था ये? अरे वह कहा था कि मैंने उतना लादल तब ना पेट भरता। अरे हमहू कमवा देखत है भैया, हमहू कमवा ना चूतिया ना ही बसा तो देखे बाटे। ना उतना कुल लाद दिन का। अबहीं कल्हिये लदलका परा बा, काव लादे हो तोहे सब? अरे लादा गा है। अब देखत हो, हमरे सब हरिया वहरिया दोनों ओर से खड़ियाए है। अरे खड़िया घमवा ढेर रहा ना, ये नाते भाई नाई कमा के मिलत बा। हराम के रुपया नाई आवत है। एक बात है बताए, ए ठेकेदार, एक ओर ये खड़ा किए रे, एक ओर हम खड़ा किए, जाए देख लो, रसोई जी के बान्हा बा, समझो? बान्हा बा? हाँ। मने अब सुबेरवे आयो, तोहे सब 8:30 बजे आयो है और 10:30 बज गए। तो आखिर तो मने टाइम ही खाए लेबो कि हम्मे खाए लेबो मर्द सामी? जमीन लिखावत हो, केहू डोंगक तरे लिखावत हो, केहू स्कूल बनवावत हो, केहू भट्ठा बनवावत हो। सोवे को देख पैरब सपना देखक धौराहरिया। 400 रुपया मजूरी दीत है, तब घरे जात हो तो साग सब्जी लेके जात हो, ओकरे बाद में नून तेल चलत बा, ओकरे बाद में आके तोहे सब काव कहत हो, ये चलते तू 12 छत्तर सुनत रह का हो? काव कहत हो ये हो? कुछ ना, ये अपने मन के बात करत। सुनो, कहो है कि 12 छत्तर नदिया तरह लिखावे, वह तू जमीन लिखावे जात हो, फिर का तो अरे, वैसे बतुआवा जात रहा लाम। अरे, ऐसे अपन आपस में ऐसे बात है भैया, हाथ जोड़ी तो है सबसे। हाँ। बिहान से काम में ना आयो, बिहान से तो ऐसे जमीनिये लिखायो, जमीनिये लिखाओ। लेबो तो का नोट की लादा ना जाए? लाद दो यह जून, बिहान से ना आयो।